का बात बाटे, सुखाई जाता बाटू, दिन प दिन दुबराई जाता बाटू, तू सुखाई जाता बाटू, दुबराई जाता बाटू। ठीक तो कहत है। हाँ। टहनी कोनी के लेवा करा। हाँ, सही है, दुबरात गए बहुत। सुना और सुना। हाँ। हई दिल के, हई दिल के डॉक्टर मिलल करा, हे भौजी लव के टॉनिक पियल करा। सरवा का बताई, आजकल के जुग जमाना सही नाहीं चलत बा। केहू खियाँ उठइ बैठइ लायक नाहीं है। अगर केहू खियाँ चार पाँच दिन उठ बैठ जाए, तुरंत शंका चाप देत है। ऐसे ढेर जने पेराइ गए हैं शंका करत करत, मतलब कि मर गए हैं। का बताई, इही खातिर घूमी टहरी नाहीं ज्यादा। अरे चच्चा जय राम। जय राम, जय राम। और बतावा बेटवा। ठीक है बा चच्चा, बाटा भले? हाँ, हाँ, भले नहीं। और बताओ फिर जाड़ा में कैसने बीतत बा? का जाड़ा में बीतत बाटे, सरवा बहुत ठंडी लागत है यार। आज पैरा चलत ही पालब। हाँ, नहीं, पैरा वैरा पाल ला, नहीं पता लाग पाला वाला मार दे, फिर ठंड हो जाए। हाँ, हाँ, सही कहत है। तोहार कैसे ठंडी बीतत बा? अरे, हमार जिन पूछा चच्चा, हमार एकदम ऐश से बीतत है। मतलब? अरे, मतलब कि हमार तो बियाह होइ गया बा ना। का? हाँ। तोहार बियाह होइ गया है? ए, तोहका पता ही नहीं? ए राजू, मजाक जिन करते हैं। अरे चच्चा, मजाक नाहीं करता ही। हमार बियाह भए भाई एक साल, आ लड़कियां हैं तीन ठी। अरे, तीन लड़कियां हैं तोहरे हो? हाँ। कौने है बरिस पैदा किहा हो? अब चच्चा, 90-95 माना। अरे बाप रे, पलटीना गाड़ी होइ गए है का ससुरवा, जवन 90-95 के एवरेज से पैदा करते हैं, हाँ? अरे कि तोर मेहररुआ छेड़ी बकरिया। अरे चच्चा, पगलान है का? दरअसल बात ऐसा है ना। हाँ, हाँ, बताओ। कि पहिले तो हमार बियाह ही ना होत रहा है। हाँ। हमरे बाबू जहाँ लड़की देखे जाए, हाँ, अब वहाँ देख के चलावे, हमका लियाए न जाए। हाँ। ओकर बाद आवे बतावे कि हाँ, लड़की हमका पसंद बा। अच्छा। हम कहे, "बाबू, अगर लड़की तोहका पसंद है, हाँ, तो हम बियाह ही न करब।" अरे काहे के? तोहका कई ले चाही राजू? अरे पता लाग बियाह के लेके आवे, ओकर बाद घरे कहा जैसे तोहरे एक अम्मा, वैसे माना दो अम्मा। तब तो सर हम फिर वैसे लम्बा लम्बा। मतलब? मतलब कि उनका पसंद रही, हमका पसंद ही न रहता ही। हाँ। लग जाते, वो नहीं रख लेते तब। हाँ, हाँ, सही कहत है बच्ची तू। और बतावा। यही विजय कहे है, हाँ, कि बाबू बियाह हम तब करब, हाँ, जब लड़की हम अपने उधर देखा, हमका पसंद रहे तब। अच्छा। हाँ, ओकरे बाद फिर ढेर दिन के बाद चच्चा जानता है, हाँ, हाँ। लड़की हम एक पसंद करे। अच्छा। पसंद करे, वही से बियाह करे, ओकरे बाद साले भर में तीन लड़के। हाँ? हाँ, हाँ, हाँ। साले भर में तीन लड़के? हाँ, हाँ, हाँ। अरे सरवा, पहिले तै हमका ई बताओ कि तोहरे तीन लड़के सलिए भरे में भएन कैसे? दरअसल बात ई है ना चच्चा, हाँ, हाँ। कि दो ठे तो जोड़वाई भएन है। हाँ, एक कैसे भएन? अरे, एक मेहररुआ नैहरन से लेके आई रही। का? अरे सरवा, तै लंठाई वाला काम कई गे का? वही समझा चच्चा, वही समझा लंठाई वाला बात है। हाँ। पहले आँखों से, हाँ, एग्रीमेंट हो गया। हाँ। फिर हमारे और उसके दिल से एक्सीडेंट हो गया। अच्छा। फिर हमारा प्यार जो है परमानेंट हो गया। हाँ, हाँ। अच्छा, दिल लगी गधी सो तो परी क्या चीज है ना? वही समझा। वही नहीं याद है। वही, वही, वही समझा। सारे नहीं के, तोर इतना अच्छा खासा शरीर है, इतना अच्छा खासा चेहरा है, और सारे घर परिवार एकदम बना ठाना है, सारे नहीं के तोका कुंवारी लड़की न मिलते थे, शादीशुदा लड़की से शादी कैले है। अब ढेरे चच्चा ढेर, लेकिन का करता, बताए तो पहले कि उसके दिल लग जा। सारे नहीं के तै हमरे लगे आई घोटे न, हाँ, तोका एक से एक लौंडिये दिखाई देते, एकदम चपुआ चपुआ। सही में? और का? चला, सब बात छोड़ा चाचा, जवन होइ रहा हो, ये देख तो तीन लड़के होइ गए हैं। ये बताओ भैया, भौजी हैं कि नहीं हैं? हाँ, हाँ, बाटेन। बाटेन? हाँ। अच्छा, अच्छा, कहाँ हैं? बाटेन, उमरिये बाटेन। अच्छा। अबहिने आवत होई। अच्छा, अच्छा। आवत होई, बात करे, अब हम जाते हैं, थोड़ा काम है। अच्छा, अच्छा, बाजार उजार जाता है का? हाँ, बाजार है। चलो, ठीक है। चलो, ठीक है, ठीक, जाते हैं। ठीक, ठीक। अच्छा, तो गएन बाजार। भैया भौजी कहन खेतवा में, भौजी आई या दिन पहले खबर। भौजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया, तू के यहाँ चिन्हत तो नाहीं है? अरे तू ना चिन्हबू, भैया और चच्चा हमका एकदम बखूबी जानत है। अच्छा, अच्छा, लेकिन हम ना चिन्हत, का था, कोनो काम वाम है का? नहीं, काम नहीं आए भौजी, वैसने आए रहे, बोलाइन बतियाई। भौजी हो? हाँ? तू तो ढेर दुबराई जाती है। अरे भगवती का तू ये देखे, यहाँ दुबरा जाते, पतरा जाते ही। अरे नाही, तू गलत समझे लागा तू। हाँ। बियाहवा में देखे रहे, ढेर तंदुरुस्तान रहू, मोटान उटान रहू। भाई, हम वही देखे तो कहे, भौजी के डैमेज होइ गई है। अच्छा, बियाह में रहा का तू? अरे, गाँव में नहीं, हम बराते न जाब, हाँ? हम बराते न जाब, बतावा? हम तेलवाई बैठे रहे हैं। हाँ? हाँ। काहे के? आशीर्वाद, जौन बड़की तौलिए होत है ना, हाँ। वो एक चोराए है और एक चश्मा चोराए है, अब वो चोरावे तो बैठा रहे है। तबे हम बगियम पेटियम खोल के निकाले लागे, हम कहे, "एमे ढेर सामान कमाया है, तू ही तो चोराए हो अपने।" नहीं, नहीं, हम तो ये ले रहे भौजी, ये बतावा। हाँ। तू इतना दुबराई जात हू, का बात है आखिर? अरे का बताई देवर जी, मतलब बहुत काम हो जाता घर, बहुत काम है। हाँ, कहाँ? घर, घर, जान तो थकाई लग जाता। नहीं, नहीं, कम ढेर रहा, तोरे ना अकेल हो घरे के। हाँ, हाँ। हाँ, बात ये सही है, लेकिन टानिक वानिक पिए करा ना। अरे कौन टानिक पिए, कौनो दवाई हुई बतावा तू। अरे लव वाली टानिक पिए। अच्छा तू दवाई वाई सब जानत है? अरे डॉक्टर है डॉक्टर, हल्के में ना लगा, ये पूरा इलाके जाना माना डॉक्टर है। कैसा के डॉक्टर है? हर चीज एक डॉक्टर है, हर चीज एक डॉक्टर है। अच्छा, हर चीज के? हर चीज एक डॉक्टर है, 40 तक पास है ना, 40 तक पढ़े हैं। 40 तक पढ़े हैं? हाँ, हमें सब कुछ आ जाता डॉक्टरी में, सब कुछ। इंजीनियर हुआ है हम, 40 तक पास है, जवन अंग्रेजी बोली थे ना, हाँ। जवन हम क्यों समझे ना बहुते। ऐसे बोल के सुनावा तो। या फस फा फी फटू फा। समझू? नहीं, नहीं, समझे तो ना। नहीं समझू ना? हाँ, हाँ। यही तो क्यों नहीं समझ पाते? साला हम नहीं समझ पाते। हाँ, ना समझ पाए का बोले। यही तो कहा थे। हाँ। डॉक्टर है बहुत बढ़िया। अच्छा। दवाई हमसे ले ले, हम तो कहा थे। हाँ, हाँ, टानी से दे दिया, फिर हम का मोटा मोटा वाली। हाँ। वैसे भौजी, हाँ। तोका देखे के बाद ना, हाँ। हमरे ढेर टेंशन होइ गई, वो टेंशन में एक गाना हम लिख दिया है। अरे, कितना टेंशन हो, कौन गाना भैया? गनवा दरअसल वैसे है ना, हाँ। लिखे ना है भौजी, सुने रहे हैं। अच्छा, अच्छा। बहुत पुरान है। हाँ, हाँ। अरे, सुनाई देता तो क्या? सुनाई दे? हाँ, हाँ। का बात बाटे सुखाई जाता बाटू, दिन प दिन दुबराई जाता बाटू, तू सुखाई जाता बाटू, दुबराई जाता बाटू। ये भी तो कहा थे, हाँ। टानिक वानिक लेवा करा। हाँ, सही है, दुबरात गए, बहुत सुना और सुना। हाँ। हाँ, ई दिल के, हाँ, ई दिल के डॉक्टर मिलल करा, हे भौजी लव के टानिक पियल करा। तो समझू? हाँ। दिल के डॉक्टर है, अच्छा। हमसे पीछे खड़े मिला करा, हाँ। ओकरे बाद लव के टानिक पिया करा, मोटाई गोलू हो जाबू। अच्छा। आज जौन समरा जाता हूँ ना, हाँ। क्रीम उरीम लगावा करा, तोहरे सामने अंग्रेजी फेल। अरे नहीं, नहीं, हम ऐसे ठीक है। हाँ? हम ऐसे ठीक है। ऐसे ठीक है वो? का शादी बियाह भा है? हाँ, हाँ, भा, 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 भा। तब कोनो दिक्कत ना है। हाँ, शादी बियाह भा है भौजी। मानबू ना एक बात अगर बताई दी तो का। कौन कौन बतिया है बतावा? 21 साल भय भा बियाह। हाँ। लड़कियाँ तीन ठे। अरे राम। 21 साल में तीन लड़के पैदा कर लिया तू? ये सुनते ही मान सब ऐसे अटक जाते हैं तोरे के लिए। तब तो बहुत तरक्की करे तू। हाँ, हाँ, एक तो लड़कियाँ हैं कि नहीं तोरे? नहीं, लड़के तबे ना आए हैं, नहीं, लेकिन कैसे करे तू? दवाई ले जा हमरे खिए से, साले भर में तीन लड़कियाँ होई। अब है ये चप्पल उतारा, वो पीट पीट तहा गलवा लाल कर दे, ठीक है? अरे भौजी, पीटा चाहे जितना, मारा चाहे जितना, हाँ। लेकिन हल्ला जिन मचावा। काहे के? ये भाई के हम बहुत खास मित्र ही। हाँ? अगर जाने पाई तो हमका इसी से कहूँ ना, चप्पल से मारे वाली बात कह दी ना, हाँ। तो का अब्बा के अब्बा ही घरे से निकार दे ही। हाँ। चली जाबू नैहरे तू, और तोहका कबो लिया नहीं हो, नैहरे में नेनुआ नू चटबो तू। अच्छा ही बात है। ठीक से कहा तही। तो ठीक है, चल रहा मैं, लेकिन सही से बात करे, हाँ? एकदम सही से करब, प्रेम से बैठा, बैठा, बैठा। प्रेम से बैठा। सुना भौजी। हाँ। हल्ला जिन मचावा। हमसे दवाई लेवा करा ना। कितना दवाई है? लव वाली। नहीं, हमका लव वाली दवाई ना लेके है। अरे लाई लिया, लव के टॉनिक लाई ले, पिया करा मोटाबू। हमका ना मोटाई है भैया। क्रीम लाई लिया, लगावा करा गोराबू। काहे जबरदस्ती करता है? लाई ले भौजी। नहीं, ना लेके है ना। अच्छा, जिन हमसे ले, भाई से लाई ले, मंगाई ले। नहीं, नहीं, उनसे कुछ ना मंगाऊ, उनसे कुछ मंगाई तो रोवाई जाते हैं। हाँ? हाँ, हाँ। तो रोवाई जाते हैं? और का? बिगड़ जाते हैं? हाँ। अरे, क्रीमो मंगाए पे? हाँ, और का? साड़ी क्यों मंगाए पे? अरे, हम कुछ ना मंगाए थे, हम तो दिन ना मंगाए, रोवाई जाते हैं, फिर कुछ मंगाऊबे नहीं। अरे, कैसन मनसेधू हैं भौजी तोहार? ठीक है, जौन है, समझे? अरे, का ठीक है, जब क्रीम मंगाए, गुस्सा आ जाते हैं। टॉनिक वॉनिक मंगाए, गुस्सा आ जाते हैं, का ठीक है? तो वो काहे का चिंता होता है? अरे, हमका चिंता बहुत होता है भौजी। हाँ। ये भी दे कहा तही। का कहा था? भाई, ये चक्कर छोड़ा। काहे के? चले, चला, हमारे तोहरे साथे। भगवती गारू, तू बियाह करे हा, शादीशुदा हा, तबो तोरे लाज शरम ना है। अरे भौजी, तू तो फालतू में हल्ला मचावत हऊ, हल्ला उल्ला जिन मचाओ, भैया आ जाई ने। जानता ही हो, बिगड़ जाई तो का। हाँ, हाँ, सही कहा। कहा था ये। चली चला हमारे साथ, ये खवाओ, ये तू रहू। नहीं, नहीं, हमका ना जाएगा, ठीक है? हमार मनसेधू हमरे लिए नीक है। अरे मोटवा दे। नहीं, नहीं दे, मैं कहा थे चला जा उठ के। अरे गोरवाए दे। तोरे हाथ गोड़ जोड़ दे भैया, उठ के चला जा, हमको परेशान जिन करा। अरे ना भौजी, हम नहीं आवा। कहा थे छुए जिन, बता दही। भौजी, तुम्हार दिल तोड़त हो, ये जान ला, और कुछ ना है। अरे शादीशुदा हो गया, लाज शरम अच्छा है ये नहीं है तोरे। अरे लाज शरम वाली बात ना है। हाँ। तोहका जब से तोरे बियाह में देखे रहे ना, हाँ। ये में, तब ऐसे तोरे पर दिल आई ना, बियाह में दोषी ना मानता ही वही के बा। ये तो कहा तो वही चली चला जा। नहीं, हमको ना जाएगा। अरे मान जा। अरे कहा थे? अरे भौजी। अरे। मान जा। उठ, उठ, ना, उठ जा, उठ जा। अरे। उठ जा, नहीं, मैं मरबे करब तो काम, बता दे, बोलाई, मान जा, भौजी। तोरे भैया बोलाई। अरे का भौजी? अरे, ये हल्ला मचाए है, और ये क्या है? का हल्ला मचाए है? ये तो है दोस्त है खास। दोस्त? हाँ। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हमको परेशान करे हैं, कब से हमारा दिमाग चाट ले हैं यहाँ। अरे भैया, तू ना चिन्हबा, हम जानते हैं, हमका तू ना चिन्हबा। नहीं, नहीं। भौजी बहुत निक चिन्हा दे। ये अरे पहले बताओ, ये क्या है? हम ना जानी, तबे तक हमसे कहत रहे कि भैया खास मित्र है। अरे नहीं यार, भौजी एकदम बढ़िया से हमका चिन्ह दे, बराबर आई जाए, हंसी बतियाए तो तियाए, राजू जानता। हाँ। कहा थिन भैया जब ना रहे तब आवा करा, तो आज गलती से आई है जानता। अरे बाप रे, हम नहीं, नहीं, ऐसी कोनो बात नहीं है। हाँ, हाँ, हाँ। तै पहले ही बताओ, के है? बताओ। कहा थे तो ऐसे कोनो बात नहीं है। तब कैसे बात है, तब काहे जाइए रे, हाँ? हमसे कहा था कि तू चीन्हा दे, तोसे कहा था हम चीन्ही दी। के हम खुदे नहीं जानी। ए, आज हमार मूड खराब है। ए, ना चिन्हते, भैया तो ना चिन्हते। और का, बाबू ना जाने चिन्हते। इनकरे चच्चा। हाँ। वो रजरू चीन्हा थे। वो देखा, कहा था बाबू चीन्हा थे। अरे, पहले ही बताओ के है, नहीं अब हाँ लागा तू इनके मारे ही आज हमार मूड खराब है। अरे, हम कहा थे ना चीन्हित ना। तै पहले बताओ के है। अरे, जब हम बार बार कहा थे ना चीन्हित, ना चीन्हित, तब का नहीं फाक चिल्ला था हमका। अरे, चिल्लात ना ही, हमका तोहरे ऊपर पहले से शक रहा। बस हम कहीं नहीं पावत रहे। आज जब रंगे हाथ पकड़ ले ही, तो कहा था हुई पता नहीं के है, हैं? छोड़ा यार, इनका हम लिया ही जाई। कहाँ लिया जाबा? पहले तो ये बताओ कि के है? हम ना जानी दे कहीं के है। ए, बताओ, बंद करी है, हम के है, हम कुछ बतावत है, हम के है, इनका लिया ही जाई। अरे चुप रहा, तू दूर रहा, दूर रहा, पहले हमका फरियाई ले जा। नहीं, पहले ये बताओ के है? ना जानी हम के है। बताओ, देख मारी। मारा दे। कैसे मार? जाए, हम लिया जात है यार। अरे सरवा, काहे पटोहिया मारत है रे? जनबा ना बाबू, ये हमार मेहरारू ना बहुत हरामी निकल गई है। जब हम घरे ना आए रहित ना और तू घरे ना आए रहता ना, तब ई दूसरे के बोलावत मिले खातिर। का रे पटोहिया, ई बात सही है? नाही बाबू, ऐसे कौनो बात ना है। तब कैसन बात है, बताओ। अरे हम बताओ तो कैसन बात है? तू शांत रह, बताते ही। जानते बाबू, हाँ। हम आए खटिए बैठा रहे ने। हाँ। हमका ढेर देर से परेशान करे हैं। और कहा था हम भैया के बहुत खास मित्र रही। जब भैया आ गए तो कहा था भौजी हमको बहुत अच्छे से जाना थी। और ये हमका कहा था भौजी तो बहुत गोराई जाती है, संवराई जाती है, हमसे रोज मिला करा, हमसे लव की टॉनिक लेवा करा, और हमरे लगे क्रीम है, लगाबू गोराई जाबू। और कहे हम साल भर में तीन तीन लड़के पैदा करवाउत है हम। अब यही बात है साहिब, ये हमका कुल अपन परेशानी बताए, हमार मनसेधू मनबे नहीं करते, हमको कुछ लियाबे नहीं करते, खियाबे पियाबे नहीं करते, क्रीम उरीम लगबे नहीं करते, टॉनिक उनिक पियाबे नहीं करते, तभी हमें सो जाते हैं। तब हम कहे, "भौजी, हमरे साथ चली चला, कुल कराओ भाई।" नहीं बाबू, ऐसे कौनो बात ना है। ये नहीं, हमसे सब कही कही के सब हमसे कहवावत है और कहत है, सब परपंच नहीं करता है। हाँ, हाँ, परपंच करते ही है सार। ना। एका हम जानते हैं, ये गाँव के नंबर 1 के छिनरा है। बताओ ना, पहले एका सारे के मार, तब एका हियाँ भगाओ। गोदा लग गया। हाँ, हाँ। अरे, अरे भैया, अरे भैया, अरे। और मारी? भगाता है भैया, भगाता है। अरे सारे फिर यहाँ एक हफ्ता रे। जा क्रीम लगा ले। ए, ए, एक काम कर, एक दाई और नहीं रो। नहीं, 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 मर जा, मर जा, मर जा, मर जा। बस, बस करा। हाँ, हाँ। जा। मजा आ गया। छेड़ी में पीछे ही है। हाँ, लखा मजा आ गया। ज्यादा मार दे का? इनसे हम कहत रहे, हमार बात ही नहीं मानत रहे। अरे, जब वैसे बात ही भवा, हाँ। अच्छा, जा, अपन, अपन काम करत जा। और सुना, हाँ। आज के बाद एक दूसरे के ऊपर शंका जिन जाए। ठीक है। ए बाबू, हम ना शंका, नहीं शंका थे, नहीं समझावा। हाँ, हाँ, जा, जा, जा। भैया, अरे, हम सही कहत रहे हैं। आजकल के दुआरे बैठे बैठावे ला नाई है, काहे से जुग जमाना खराब चलत है। देखत है, ई सार आई, 1 घंटा बैठा, हमरे पटोहिए के लनिया होइला। और भैया, अरे बस, अगर वीडियो अच्छी लाग हो तो वीडियो को लाइक करा और चैनल को सब्सक्राइब करा। और भैया हरे एक प्यारा से कमेंट कर दिया। नमस्कार, अब चल रही।